कूलर है ना? हाँ। एक काम करो, तू हमार मेहरारू ला, हम तोहार मेहरारू, चल। हाँ, ठीक है। देख, झरुक नाती अब एहू के दिमाग खराब बा, एहू के दिमाग खराब बा। का करी? हाँ, वाह, हम मोहरो पे। तू हमका ढेर के कहानी ना बताओ करा, तू ही तो सब करउतै। बतावा, सबका दिमाग खराब है। वो चूल्हा रखई हैं और बतावा, अकायमान के घास ये में कमन ओर्द होए, और सबका वही घर नीक लागत है। हमहिन केतना करी, हैं? सबके गर्मी लागत है, हमरे गर्मी ना लागत, हमरे गर्मी लागत, हमहू न छोलब जाए, सब सर गए, कटवावे जाए। इतनी गर्मी में हम परेशान रही थी। जा। मारे दम परपरात है कुल घास ओस। इतना गर्मी है, पूछा जिन, दिमाग खराब है। ओइसे हमार मनसेधू जरा जाए क्या, पागल बउरहा, सब वही फायदा उठाएन, दई देहन हमार उठाए के चीज सब। अब जर जाती है, अब ना रोजी होती है, कहेन हम तो बदवा में दई देबे, के देत है भला? बतावा, सबके गर्मी लागत है, नाही का हमरे गर्मी लागत है? बतावा राम कुमार जी, जौने चीज होए सब उठा उठा दई देइहैं बिटिये का। इनके बिटिये बरे हम पाए रहे, माई दादा दे रहे हमरे बरे, तो उठा के बिटिये के दे देहन, कहन भैया दुलहिन भाई सब मैया गिरी बाटे, जौन आटे, बिटिया के बियाहवा ठाने ही, आपन चीजिया उठा के दे दे, तोहका त हम बेसाई देब, खरीद देब। का भाई, बार बार, बार बार मुहारे पर के टोना है, पढ़ा टोना है, झारत है। देखी तो। इतना गर्मी है, पड़त यह रहाइस ना है ना। और कहिए, अब ला देब, तब ला देब। का गर्मी निकल जाए, तब ला देइहैं। जब देखा तब कहत ही, कहिए कहत ही। का बा पढ़ा टोना झारत क्या तू? हाँ, हम पढ़ा टोना झारत ही ना। हाँ, मुहारे बैठ के बार बार, बार बार लगाए है। हम आए बोलब तो का खराब लगबे करे। जब तो देख रहा हम तब बहुत मेघलाया हा। अरे, तो जब देख रहा तो मेघलाया, बतिया का बा, जौन तो का बा दे वाली बात है? हमका कूलर लाके दे बस, हमका चाही, चाही, आ जाए चाही। तो का भाई कूलर हम पैदा करबे का? चाहे पैदा करा, चाहे डाका मारा, चाहे झांस लावा, जब लेकिन पैसा के इंतजाम हो तब कूलर लाके दे दे। तोहरे कबो ना इंतजाम होए। हाँ। इतना दिन से देखत ही हम तहार। कितना दिन से देखत हाँ। हाँ, इतना बहुत दिन से, 2 साल, 3 साल होइ गए बिटिया बियाहे, ओही लगवत कहा कि दई दे भैया, मजबूरी है। ए बाप, गर्मी खत्म होइ गया है। अबे 2 महीना गर्मी, हमका कूलर लाके दे बस। हमार चाहे गर्मी खत्म हो जाए, चाहे जौन खत्म हो जाए, लेकिन चाही, चाही ना तो हम बने के बना के हम पैदा ना कर पाऊ। हाँ। हाँ, बता दे ना। हम चाहे पैदा करा, चाहे जहाँ से लाके दे, हमका चाही तो चाही। चला ठीक है, आवे द्या, अब हम उनका कह दे, जान के चाहे ऋण काढ़ा, चाहे कर्जा काढ़ा, चाहे कोई काहे काढ़ा? हाँ। तू लाई के द्या। हाँ। का भा भौजी, काहे बरे? अब देखा, मान ला बिटिया के बियाह पड़ा रहा, हाँ। अपने नाही हिसाब किताब रहा, तो हम ओका कूलर उठाए के इनके वाला दे दीन। अब सही है, शादी ब्याह में उतना खर्चा रहत भौजी, ओकर बात समझा करा, जानते हम हैं? ना समझबै भैया हो, हमका तू समझावा जिन ढेर के, काहे से कि दूनो परानी हवा लेत है, हमरे तो गर्मी लागत ना, मनई होई ना। एक महीना के बात और यह गर्मी गए, गए। बारिश आए, और का? कूलरे काम ना लागे, लाग जे जंग हम। हाँ। हाँ, बात ही अटे। तो हमका अकल जिन बतावा ढेर के। हम वैसे अब बात रही कूलरे के, हम कूलर नहीं चलाए। हाँ। मेहरारू हमारे इतना सुघर या बेना हो के पूरी रात बिता दे। हाँ, काहे से कि हमार अँखिया फूट गया है, और अँखिया से आन्हर रही, कानो बहिर रही, घर हिन में चलत रहत, रात दिन हर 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 देखे तो ये नहीं। इसका मतलब रात में आवत हो हमारा दरवाजा झाँके। सुना। झाँके ना आइत, लेकिन बतिया बताते दिने भर चलाए रहा, सारा सारा दिने तो है मेहरारू। बाहर जिन करा, वह कुआर कातिक बीत जाए, जाए, गानो गान तक वो सस्तानो रहे, ठंडी के महीने रहे, के कूलर कूलर खरीदत ना है, और हम खरीद देब, हम ना सारी रतिया सारा दिन आले। अच्छा, सुना, सुना, हम झंझट के मिटा दे। अरे मनीषा, हम कहा थे, जब आवत है। देख रहन तब तक तरह ना कहा हा। सुना, सुना, सुना। हाँ। घरे के बात या एक काम करवा। हाँ। सुना, एक काम करा। कहा? बात अगर कूलरिन के आए, हाँ। एक काम करा, तू कूलर भौजी के दे दे आपन, ठीक है? ये हमका ठंडी में, ठंडी में मजा बहुत है यहाँ, गर्मी के हमारा फर्ज बनत है, गर्मी में मजा हम दे। ई का बोलत है तू, हैं? इनके बोले के सहूर कबो होए? मतलब कि ठंडी के समय मतलब हर चीज व्यवस्था हमका देत रही ना, छोट बड़ा रहे है। गलत ना समझा, मतलब कि गलत संदेश जाता है। हमरा जाई ना ओढ़त रहे, रहे, लेकिन इनका ओढ़ावत रहे। ई बात ये हम खात ना रहे, लेकिन इनका खियावत रहे। अब आज सयान होइ गया है ना, चाहे जौन बोले, यहू तुहू। हम आपे कूलर ना देब तो ना देब। या, सुने, सुने, देख ले। ना देब। हाँ, सुन ले। अब बतावा, यही बरत कहत है कि वो ठंडी आवे जा सस्तान रहे, बेसई दे। यही बारे हम कहत है, हमका चाही, चाही, अजुए चाही, कूलर। अब हम पैदा ना कर पाऊ। कैसे ना पैदा करबा बुढ़ऊ? हम पोए के अब तोहका खियाउब ना। चाहे तू ना खियाउब, तोहरे भरोसे नहीं रही। हाँ। ए बाबू, हम खियाउब तोहका। ए, खवा देंगे, दोपहर में पसारी रहत ही। चुप रहा, कहा दे, कूलरवा दे दे इनका कहत ही। हम ना देवे कहती तुहू का। ए, ए, मटकतिया, हाँ, ना देवे कहत ही तुहू का। कहाँ गए? अब आवे जाए, उनका बताई हम। हाँ, ई झंझट ना है। सब तुहिन करत हा, तोहरिन करम मात सब याटे, आज हमका जौनी झेले के परत बा। का बतिया, का झेलत क्या? बतिया का ना झेलत ही, सब तो ओढ़ लीन उतय मान, सब ओढ़ लीन, तोहर बहिन भी है, तोहर भाई भी है, एको पैसा कदर इज्जत बा हमार? एक काम करा, यहीं बाबू के लगे, आवा किनारे बताई, हाँ। आवा। और सुन ले, तू दोनों जने, एक हाथ यहाँ हम तोहका पोइक ना खवाऊ। चला, देखी का बोलत है। चला। कहा हुआ हम मोहरवा पे। तू हमका ढेर के कहानी ना बताओ करा, तुहिन तो सब करउते यहाँ। एक जान लेना, आपके जान ला ठीक होए ना। कावाई होता है, हैं? कावा होता है? बाबू। ये नहीं सारी करा असल बात टाइट करत है ना, ये टाइट करता है। हुआं से तउआ के ले तो खुदे टाइट होता है, हियां तोका टाइट कर दिया है वो। अरे हम कहे बाबू, हुआं तोहरे सबके सामने मार देबी, इनका इज्जत चली जाए। और का, आपन इज्जत बनवता है जौन तू हम बोला ना करे करा बीच में। हम कहा था कहे बरे की चाहन करे है यार, तू सबे कहे बरे के कुलरवा दई दे रे ते। हम ना देब तो ना देब, बस। ना देबे, ना देबे, जैसे दई दे हैं फ्री में इनके बाप। अच्छा, ई मास्टर कूलर एक चलत बाटे? और कूलर एक चलता है, का कूलर एक चलता है? अरे तब शांत रहा तू, एक महीना और रह गया है, भगवान खत्म हम ना शांत रहब, 2 साल से शांत रहे, अब ना शांत रहब, हमका चाही। भैया हो, कहत है कि ये ठंडिया आवे दे, ठंडिया में कूलरवा सस्ता रहत है। हम कहत है 2 महीना ये हवा लेहे बाटी, 1 महीना हमका दे दे, फिर ले लेंगे आप। हवा ना चले, हवा ना ले पाइए तो इनका दवा चले लागी, ये समस्या है। हाँ। देखा, बहुत नाजुक है, हम जानते हैं। नाजुक है शरीर ये। बाबू, हाँ। सारी गलती तो है ना, आज झगड़ा के जर होत ना। अब ले। हम कहत है जितने बड़ी रजाई रहे, उतने गोड़ फैलावे चाहिए। तब तो हार लेहन बिटिया दे करे। पूरा हमरे बियाह के सामान उठाए के हमन पलटी मार दे। अरे ते ऐसे कौनो मतलब ना, घरे के बात या घरे में राख चाहिए, तू गुहार लगाऊ सबके सामने आओ, गाँव देश सुने तो। मजबूरन काहे पता हुए, हम कहते तू कहाँ जाना? रात रात सोवे के ना पाई तो हमारा दिमाग खराब करे रहत है। तोका घोंसत रहत है। घोंसे का? बेड सहित उठा के दे दिया। जौन पलंग दे दिया, जौन पलंग दे दिया, सार खोदला भाई दोनों ने तार ऊपर हो जाई, समझी में नहीं आवे। घोंसत ना है। हाँ। खोंचत है। हम कहते कितना दिन से तो बर्दाश्त करी। मुँह चला कहत है तनी। जल्दी चली जावत यहाँ। छुए दिया, छुए कुछ नहीं हो। हाँ, छुए कुछ नहीं हो। मेहंदरा है यार। हाँ, मेहरा ही तू। छुए कुछ नहीं हो। एक ही मतलब ना हो, सब केहू कुल घर जो ना हमरे मनसेधू क मरबे कमजोर है बोला। अरे तो इनके सौरवो तो ऐसन बा। हम कहत ही। ए कौन मारला शर्म करत ही, चढ़ी चली आवत यहाँ खोपड़िया पे। अरे ठीक है, लड़कियां हैं, उनका सब माफ रहत है, वो लड़कियां हैं। बाबू, हम तो कहत ही। पे चढ़ावत है कि हम चढ़ी आवत? ये रोज रोज वाला कलेश दे का खत्म। एक का जुगाड़ बा। बतावा। लाई ले, चल के पियाजू पे रुपया। पियाजू पा की? पियाजू पा। हाँ, उहे, उहे, पियाजू पे रुपया ले ले। पियाजू पे कहाँ मिलत है? हाँ, इनका जौन आटा दे देवाए। चाहे जहाँ से ले, हमका का ना पता, पियाजू पे लेंगे कि कहाँ से लेंगे, कहाँ से ना हमका देवा हमारे बस। कबो ई बात कबो तोका बताए ना दिल खोल के, लेकिन आज तोसे कह देते ही मजबूरन। का भा? कूलर अपने न रहे के नाते सारी रात में ना कावत ही हमसे। कहो। और तो पूरी रात हम सोए ना पाए, तोसे आज कह देते ही, ये भी ना कहते खरीद दिया। एक काम करा। काहे ना हकाई, हकबे तू, रोज हकबे। हम कर्जा उसना लेब। हाँ। चलते ही ले ले लोन। हाँ, लोन ले ले, चाट के पानी हाँ, खत्म। लोन की लोन बैंक में। अच्छा, लोन, हम कहीं कहता नोन। ये मेरे कहा पढ़ लेता नहीं। हाँ, लोन ले लेते ही, चाहे 1 लाख के मिले कूलर, चाहे 4 लाख के मिले, तोका ऐसा कूलर दे दे, तू सारी जिंदगी ओका हवा लेत लेत मर जाबू, तब रो चुके। का उहे चाहबो करी, जौन एकदम अच्छा हो, मजबूत हो, खूब हवा दे। ए, तू भरा, ए भरा। हम काहे भरबे? ए, दू जने भर। हम भरबे काहे भाई? हमारे मेहरारू अच्छा, काहे भरबे? ई मतलब सब केहू फंसावत है हमरे आदमी का। हाँ। और जब हम नैहरे से पारा तो माँ चीज उठा उठा अपने बिटिया के दे दे है। अरे तो का मनसेधू फंसाई है? नैहरे में चार ठी लौंडा फंसा ले, फंसा के आई है मनसेधू इनके। तोहरो बोले के बहुत सहूर बा। ए छोटकऊ, हमरा इज्जत पे जिन चढ़ा ना। ए भौजी, बोला जिन, हमरो मेहरारू बा। हाँ, समझे? नहीं, तू गरा देखे, काहे बरे उल्टा सीधा बोलता, जो मर्जी का कह देबे। अपने जबान संभाल ले। देखा भाई, हम तो ये कहा था। तू अपने मनसेधू क संभाल ले, सही से बोला कायदे तो से। एक जुगाड़ और बा। दोनों जने ले आधी आए। का मेहररुआ? मेहररुआ नहीं यार। इनका कूलरवा। कूलरवा नहीं, कूलरवा कटवाए का करबू ओका हुआँ? पंखा हम ले लेब डब्बा एक। एक काम कर, कुछ ना कर, हम बतावत है, सब सीधी बात। सामान में बात है। तोरे कूलर नहीं है ना? हाँ। हमरे कूलर है ना? हाँ। एक काम करो, तू हमार मेहरारू ला, हम तोहार मेहरारू। चल। हाँ, ठीक है। देख, झुरुक नाती अब। एहू के दिमाग खराब बा, एहू के दिमाग खराब। भाई, का करी? हाँ। हमार जियरा उबिया गया है। नहीं, नहीं, अबे तक का कहा जेठौदुआ के ऊपर चढ़ ले गया, अब अपने भेज देता। हाँ, अपने देख तेरी मेहरा की निगाड़ा। कूलरे बिना छठियान है त का करी? उहे उपाय है। हम छठियाब ना, हमका मिलबो ना करे कबो जिंदगी में। कहा तही मिले, जौन कह दिन बस, जौन कह दिन चलते हम लोन ले, खेत बाड़ी चाहे सब साथ बतावा राम का मर्जी। हम इतना घामे में जौन खट के आई, घास करी, कोयर करी, हाँ, भैंस लगाई, सारी टहल करी, हम हवा ले बरे तरसी हो। मन करा, हाँ। मन करा, हाँ। चलते ही हम, हाँ। जाए दे हमका, ठीक है? हाँ। अबे भैंसिया बेच दे, हमका कूलरवा लाए दे भाई बा। बस। हाँ, चाहे भैंस बेचे, चाहे गेहूं चाउर बेचे, हमका कूलर खरीदना है। चली। चला, तू सब जाबे आज लावे ना। आज जाब, आज भैंस बेचब, व्यापारी बुलाई। हाँ, बोला, भैंस बेचा। भैंस सबके हिस्सा में बा, बेच दे, उ सबके बहिनिया, सबके बहिन बिटिया है, तो मान ला वही हिसाब से भैंसियो जाना सबके या। बहिन बिटिया है ना? बहिन बिटिया ना, मतलब भैंसिया सबके हिस्सा बा। हमारा हिस्सा में। हाँ। देवाल के हिस्सा। देखा, सुन ले, ओमा सबके हिस्सा बा। देहे हम अकेले ही ना, लेब हम अकेले। भाई देखा, एमा कोनो झगड़ा लड़ाई ना ने, तोहरे पास सब सामान है, भैंसिन जितना सामान बने पाओ हमारे। बेच के ना, वॉशिंग मशीन ला दे, कपड़ा धो। जब बचे पैसा तो ले आ दे, नहीं तो पहले कूलर खरीद। हाँ, पहले कूलर आई। हाँ, झगड़ा शांत हो चाहिए। ठीक है। हाथ धोई। नहीं, जा तब तक दोनों जने तू, हाँ, जा, जा, जा। अबे तक धोवत रही, अब एकरे इरखा दोख लागत है, लखत गया कि हो हमार कूलर वाला आवे। चला, वही। अच्छा, चला तू, जा। जा। जा, का लखत गया, जा तू। तो कभी न लिया जाए ना। वह निहात यहाँ सांग सौंकी गान लौकी। मरिहे घरा बिछवा दे है बाबू ये। अब का करबे? ए कूलरे बरे नंगान या, वो वॉशिंग मशीन चाही। तोहरे बा ना, ई बरे तू बोलता है, हमरे ना बात हम काहे ना बोली? अब की इनका दे देवा सामान। हाँ। छुट्टी पाई जाबे, जान ले कि ना, एक आध दिन ई लाठी चल जाए घरे में, जान ले। अब हम आ जाए तो हमका पता चल गया कि ऐसे रोज किचाहनी मार हो जाए, लाठी चलाउल। अब जान दा, हाँ। अब रहाई परत दब के भाई इनके सामान हम बेचवाए ही, जानते मतलब ही। देवा दे। हाँ। तब उतना हमका नरम रहाई परत है। अरे मनीषा, एक गिलास पानी निकाला। अच्छा बाबू, हमका ई बतावा। ऊपर हाथ उठा दी है, इनका मारी गिराए के। ओका हम जानते। लेकिन अब सहाय के क्षमता है भाई साहब, जब तक ना लाग दी। अच्छा बताओ बाबू, 2 साल के दिन बीत गए, कबो कहे थार, परात, बेड, फ्रिज, कूलर, सारा सामान उठाए के नंदी के दे दिन। अब ये यहाँ देख ला, अनुज के बियाह गवन हम करे, अनुज के चीज खिलैला जानी, चला ले ले। जाए दे, छोटवा रहे, अब वह भैंसिया बेच के तोका जौन जौन न कहबू, उहे खरीद दे, बस। जौन जौन हमका ना चाही, हाँ। हमरा चाहे कुछ ना रहे, लेकिन हमका हवा ले कूलर चाही, हम कमाऊ टहल बूत कह के आई, हमरा गर्मी चला, ठीक है, ठीक है। हम छुट्टी पाए जब हाँ, ठीक है। तू बेरा हाँके छुट्टी पाई जाबे, हम इनके ताना उत्तर से छुट्टी पाई जाबे। हाँ। ठीक है? लाए दे कूलर बस। जैसे हो ओका बिहान बिहान करा दे। आज के रात हम झेल लेब कौनो तरह। चला।